हमरे सबखियाँ झगड़ा कैसे शुरू होत है? 70% झगड़ा ऐसे शुरू होत, जैसे हम बतावत है, पूरा वीडियो देखिए। एक गांव मा भंडारे का प्रोग्राम रहा और दाल मा मिर्ची तेज होए का, सब्जी मा मिर्ची तेज होए का लेके झगड़ा शुरू भा। झगड़ा हियाँ तक पहुँच गया, मारपीट के संभावना बन गई। ओमा से एक बुद्धिजीवी इंसान रहा, जौन पुलिस बुलाए लीस, पुलिस का फोन कर दीस। पुलिस आई और सबसे बातचीत की, करे लाग। दरोगा जी कहें, "झगड़ा कौने बात से शुरू?" कहें, "साहब, दाल और सब्जी मा मिर्ची तेज कइ दीन जात है भंडारा मा, यही ता झगड़ा स्टार्ट भा।" कहें, "अच्छा, फसाद के जड़ इहै आय, लाओ दाल और सब्जी हमका दे, हमहू चखी देखी कितना तीखी है, बिना मतलब के तू सब झगड़ा कर।" तो कहें, "साहब, आज नाय है भंडरवा तो कल है, हर साल तेज कइ देत हैं, यही लिए अबकी पहिले से मार कुटाई स्टार्ट होइ गया है, ताकि कल ना होए।" तो हमरे सबखियाँ आधा झगड़ा पहिले से भूमिका बनाए दीन जात है। बात सही है।